की। हाँ। अब तोहरे दुनो जन का जेल काटे के परी, जेल। हाय भैया, फुरे है। और का काकी? पता नहीं कितना उसियारा आई जात है, बहरते बीतत है। देखो, कितना कूड़ा कबाड़ा निकर चुका है। इही गोलिया दी तब भर के बहार दी। मने ऐसे आवे जाए के रहत है, ऐसे तुहीं उसियारा गोलियावत हियो। अरे, तब ऐसी दाईं चली जाओ। हुआँ बहारत हो, कौन मेर चली जाई? तो कौनो जरूरी हियाँ गोलियावे का? करा रही, अब्बे का भर के बहाई देबे तसला मइहाँ। जानित ह रोज के यह काम तोहार रहत, चार दिन से देखित ह, तब आज बोलेन है। चार दिन से देखत ही तो का इहीं उसियारा रह जात है? तोका पता नहीं कब बहावत हियो, ओका तुरंते बहारो। तुम्हें वैसे कवन मतलब? तुरंते बहारो, गोलियाओ ना हुआँ, तसला में उठाए के और फेंक आओ, ठीक है? देखो, तोहरे तउआने हम कौनो काम कइ ना पाई, तो हमरे तउआने न कइ पाबू तो हियाँ ना उसियारा गोलियाओ, हुआँ अपने दुआरी लगे गोलियाओ। अपने मोहरस बहार के ला नहीं गोलिया ना, उठाए के बहाई देते, ठीक है? ज्यादा झगड़ासी ना रहो, ठीक है? झगड़ासी तो हम ना है, तो झगड़ासी तू ही हो। हाँ। बिटिया निहायत ना रहबा। ना, हम बिटिया निहायत हन, ठीक है? अम्मा हमार नहीं बोलत ही तो हमसे ना बर्दाश्त होई, रास्ता में ना गोलियावा करो। जाओ, हमार जब जियरा कही तब बहाई। जब लड़ासी रहती तो इन्हा हम ही मिली थन और कोई नहीं मिला है। चले जइहैं भैया, जब लकचार आई धान वान बैठावे के होई, तब अबहिन से कवन काम है? नेराई तब भेज देबे, अब का? ठीक है। केसे बतुआत है अम्मा? तोहरे मामा से बतुआत रहे। तू अम्मा दिन भर पता नहीं का बतुआवा करत ही बैठी के सत्यारे में। का बतुआत है बहिनी, तोहरे मामा फोन किए रहे, कहत रहे खुशबू कहीं भेज दियो, धान वान बैठावे के है। हमार तबियत ठीक ना है, हम ना जावत। अरे, तो अबे थोड़ा तो हम करा कि भेज देबे बादी नहीं है। तू बहुत हाँ हाँ भर लेत ही, ठीक है? तब का करे, वैसे टहरी आयो। टहरे जाइत हुआँ जाओ तब दुनिया भर कमाई करावत हिन। और एक बात बताई दी अम्मा, उनसे सुबेरे सुबेरे लड़ाई होई गा है भाभी से। ई का है? जब होई तब बहार के लाके वहीं रास्ता में गोलियाई दिहा कुल कूड़ा। आज चार पाँच दिन से देखित बाटे हम। तब उठाई ले बाद में गोलियावत है, नहीं उठाई भी। ओका उठावत नाही, हमई बहार के हर हर करीत है, ठीक है? बाबूलाल से नहीं कहू रहा? उनसे तो नहीं कहन कुछ हो। जाओ ना, बोल दियो, नहीं तो फिर हमसे बुरा के होई ना, अगर समझ उठावत नाही बहारत ही तो। हाँ, नहीं उठावत ही। एकर मतलब उनके झगड़ा मना लाग है। हाँ, तनके भर कुछ बोल दे तो चढ़ी जात ही तुरंत। अबे जाइब हम तो झगड़वे हुए, ज्यादा दिमाग खराब करिहैं तो। जाओ बोलो, ठीक है, कि रास्ता में ना करा करा, अपने दुआरी के लगे करा करा। प्रधान, जय राम। जय राम बाबूलाल, का हाल चाल है हो? बढ़िया, का भा गड़िया हो? ऊ गड़िया में यहाँ असल में तेल खतम होइ गया रहा। यह कही थे, तू नाक कटवाए लेबो प्रधान। का नाक कटवाए लेबे हो? पैदल चलत हो, हमसे कहे हो तो हम साइकिलिया ले आई, तब पहुँचाए देत खट दे। देखो, ऐसा है कि हम ज्यादा मदद लेत ना है सबके। अच्छा। अगर मदद लियो तो मदद देक परत है बाबू। तो प्रधान हो तो देही के परी। तो बात ऐसा है कि थोड़े कष्टी हम सह लिए थे, असल में यहाँ थोड़े वजन होइ गए है ना। अच्छा, तो पेट वोट अंदर हो जाए। हाँ, तो पैदल चले से तोके फायदा हमें मिला करत है बाबू। अच्छा, ये बात। देखो प्रधान, हम तोहरे लगे जात रहे। बताओ। अभी कहो हमार किस्मत ठीक रहा भाई कि रास्ता मिल गयो। नहीं, नहीं, अगर किस्मत ना ठीक रहा तो घरे मिल जाई। हम कहते रहे। कहो। कि जैसे काम वाम है कहूँ? अब काम देखो भैया, नरेगा सरेगा के जौन काम रहा, आजकल केउ करे के राजी हइये नाहीं है। काहे न, हम तुझसे कई चक्कर कहन प्रधान कि हमें गड़हा में कुदाए दिया करो यार, हम करबे काम, करबे काम, लेकिन नाहीं मानत हो। तब एक जने बाबू ताल खोद पइबो, ताले काम आवा रहा, जेसीबी लगवाए के खुदवाए दिहन। अरे हम समुद्र खोद दी यार, तू ताले में बाझा हो। देखो, कहे में और करे में अंतर होत है बच्चा, ठीक है? ज्यादा परेशान न हो, कहूँ खड़ंजा उड़ंजा जब लगावे के होई तो तुहका हम बताई। और जॉब कार्डवा का करी जब तक ओका लगाए के अगरबत्ती जलाई? ओका जॉब कार्डवा रखे रहो भाई, कहूँ भागा जात है। ताल खुदवाए दे जेसीबी लगवाए। तब का करी जब कहूँ आदमी नहीं मिलत रहे, हियरन। सबे कहीं तुम करबा ना करबे, हमसे मिलो, सबसे काहे मिलो भाई, हमसे मिलो, हमरे लगे दो चार लेबर रहत है तब। देखो ऐसा है कि तुमसे तो नहीं मिलन। तो गलती केका है? गलती वलती अब का बताई तुमका, हम कहा कि जब गउँवा भर नाई तैयार है, गउँवा में यह कम से कम 50 जॉब कार्ड है तोहरे, हाँ। ठीक? जब केउ नाई तैयार भए तो हम कहेन कवन पता भाई बाबूलालो ना तैयार हुए। काहे ना तैयार हुए बाबूलाल? बाबूलाल वो हराम का तनख्वाह ना ले। अच्छा चलो ठीक है भैया, आप खड़ंजा लगाए कोई तो बताए तुमका, आप चली, इतनी देर होते घाम लागत है, परेशान ना अरे प्रधान, अबही कमवा का होई? अबही कमवा के कौनो काम हमें दियो। तो हमरे घर के नलिया सफाई के है, सफाई दिहो। बड़ा हरामी इंसान है वो। बस काम हम पूछित है, नलिया सफोइहैं हमसे। चलो, हम तोरे पीछे आइत। मने हो देखो, उसियारा बहार के गोलियाई दिन जैसे लागत वहीं परा रही है। महतारी बिटिया हुई, जब से मार चंचन चंचन करे बहाए देती हैं। आवइ दियो आज उनका, हम सबके हम करनी बिगड़वा के तब्बे रहब। बहुत होई गवा है। का बड़बड़ात हो? का बड़बड़ाई था? हले आम हो, कलेजा पानी में भेज दियो, तब खायो। का भवा? का भवा? वो उसेरवा देखत हो? हाँ, तो उसेरवा में का? यह बहार के वही गोलियाई दिया है। हाँ। और खुशबू बहिनी जे ही, हाँ, खूब चरचर चरचर लड़त ही। तो काहे लड़त? कहती हैं, उसियारा ना गोलियाओ, रास्ता बना गोलियाओ, उठा के बहाई दिया करो। अरे रास्ता ही मने हाईवे रोड बना है भाई। हाँ, ओका हाईवे बनाए। कहाँ गई? है घर अपने। बुलाओ। इही के वजह से हम उसियारा बहार नहीं कि आओ, तुम्हें हम दिखाई दे तब बहाई। तभी भाई कौनो चकरोट हुआ कि हाईवे रोड खुला? हम उनके मोहरम ना ले जाई था बहार के गोलिया, अपने मोहरवा के बहार के गोलिया है, तो उन्हें सबका बहुत भारी परत है। भारी परे दियो, परे दियो, वो सब बहुत ज्यादा चनचनाए लागत है। ठीक है, इन्हें सबका बहुत तकलीफ होए लागत है कौनो चीज के। अपने यहाँ पूरा रास्ता भरे में हवा है, कुल वा प्याज रास्ता में गाजे हैं, उनके वालन नाहीं दिक्कत है, हमरे वालन दिक्कत है भाई। तो उन्हें बहुत वो सोचत ही जहाँ पाई तहाँ छकाइन ले। ना तो छकाए ना पाई हो, उनके बस के बात ना है। ठीक है, एक जने हुआँ जब परदेसों में बैठा है, आज तक जब वो ना जबरदस्ती कहूँ छकाए पाइन तो ये सब छकाए ले हैं। ना तो इनके सबके महतारी बिटियो के ना बहुत गए जबान बढ़, ठीक है। तो देखो जबान उनके बढ़ गवा तो जबान अंदर हो जाई, ओकरे लिए तो परेशान बिल्कुल ना हो। अब और कौनो बात आगे ना केहो, ठीक है, चुपाई मार के अंदर जाओ बैठो। तब का करबे, बैठबे करब। अरे भाई, तब बैठबो ना और का करबो, ऐसी बवाल करबो, मूड़ फरबो। तो बवाल हम ना करब तो तू ना समझाए पाओ तो तू जाके समझाओ उन्हें सबका। जाए हम समझाई, अब उल्टा सीधा रोइहें गई है, महतरी बिटियो जाना थी कितनी बड़ी नखड़ई, तब की प्रधान आए रहा तब का कही ना कि भैया कौनो बात होई तो हमें पहले बताई दियो। अब कुल मूड़ अपने फोड़ ले है पटक के भाई, ओकरे बाद में जाए प्रधान से कह दे कि मार दिन दोनों परनी है, हमार फाट गए खोपड़ी। हम जाई थे प्रधान से बताई दी थे ये बात, ओकरे बाद प्रधान आई है तो जौन निपटारा करे खुद जौन करी। ठीक है, तो ये बात जाए प्रधान से बताई दियो, प्रधान तो बेड़ा पार करबे करी है, ठीक है? हाँ जाओ, अब चिल्लाओ ना भाई, गाली गलौज हम ना सुनी, जाओ। खाना वाना खाबो? खाना अब आए प्रधान से मिलके तब खाबो। ठीक है। काकी, हे काकी। का है भैया? नमस्ते काकी। नमस्ते। का हाल चाल है? ठीक है। ऐसे आओ। का झगड़ा लड़ाई तीसरे दिन किहा रहा तो तोहरे साथ? बात देख लो, उसेरवा खातिर भैया झगड़ा हुआ था, अब तुहूँ आए हो दुअरिया पर गोलियावा है, तुम्हें नीक लाग होई? नाहीं, नीक तो नाहीं लाग, अब बेकार लागत है ना? अरे, गंधात है रस्तवे में यहाँ। ये सब झगड़ा के जर हेरत है और कुछ नहीं। देखो काकी, थोड़े आराम से बोलो। झगड़ा के जर तो वो हेरते ही। हाँ, बाकी दोनों परनिवे देखात ना आए हैं, कहाँ गए कुल? होइहैं कहूँ घर में लग गए चाहे। बाबूलाल हमरे लगा गए रहा, तब्बे तो हम जान पाएन कि तोरे खियाँ झगड़ा होइगा है। तो वह हमें लागत है घरा आए ना आए। और उनके मेहरारू कहाँ है? बरामदे में बैठी है। अच्छा, चलो ठीक है, आराम से बोलो कि सुन ना पावे। हम ही कही थे कि ऐसे तोहरे सबके घर के जोन झगड़ा है ना, तीसों दिन लाग रही, एके कुछ उपाय करे के पड़ी। कौन उपाय करा जाए? अब जैसे कहे के मतलब लोहा लोहा काटत है, तब वही सब जब बदतमीजी करत हैं, तब तुम बदतमीजी करो। तब भैया करहिन परे, तब बाद में ना कहो कि झगड़ा करत है काकी। हम कुछु ना कहाई जाब। अब ई ना बतायो कि ई राय जौन है खदेरू प्रधान देहिनी, ठीक है? नहीं भैया, ना कहाई जाब। जस वही करें, वैसे तुहू करो। तब वैसे करहिन परी, बिल्कुल वैसे करब। अब कैसे झगड़वा भई रहा? बिटिवा बाहर टारत रही तो बिटिवा से बाझी रही, बड़ी बात। गोरा पूछी तो? हे खुशबू, हियाँ तो बहनी। वो कहिया समझाई दी बतिया ना। अब इधर आई जाओ। इधर आओ। तो अब प्रधान भैया आए। नमस्ते प्रधान। नमस्ते। इधर ही आओ काकी, तू तो घरम भागी जात हो हमें बलाए के। का हो? हम ये कही थे खुशबू कि जैसे लोहा लोहा काटत है, तो जब झगड़ा लड़ाई करे उनके सब, तो डराओ ना तनको। अरे हम तनिको ना डराए प्रधान जी। अब अगर डराए गयू, तो कहानी खत्म। एक ठो डायलॉग पिक्चरवा के सुनियो ना है, जो डर गया वो मर गया। सुने ही, सुने ही। हाँ, तो वह बात रखो, डराओ तनको ना, थाना पुलिस ले हुई तो प्रधान जी देख ले हैं, प्रधान देख ले हैं, तू परेशान ना हो। अच्छा। हाँ। चलो ठीक है प्रधान जी, तू ई बात कहि दियो तब तो औरो नाहीं डराब। हाँ। वो डरातो रहन, उहो नाहीं डराब। कुछो ना डराओ भाई, कहूँ तुका खरीदे हैं कि उनके दीन खात हिउ, अपने बाप महतारी खात हिउ। हाँ, सही बात है। तब भैया। लेकिन ई बात जो है प्रधान जी, सोचत हिन इनके बाप हियाँ हइये नहीं, वो तो परदेस है। ओहो। और दोनों जनी मेहरारू हुई तो ऐसे लड़ लिया बा। आजकल केके सबसे ज्यादा सुनवाई होत है? महिला लोग के, मेहरारून के सुनवाई होत है। हाँ, हाँ, सही बात। बाबूलाल तो उल्टे फंस जइहें, तू परेशान ना हो। झगड़ा लड़ाई करे ना तो भरपूर झगड़ा लड़ाई करो, ओकरे बाद में यहाँ थाना पुलिस होई या और कौनो बात भवा, तो खदेरू प्रधान का याद करो। अरे भैया, वो दोनों परानी झगड़ेलू हैं। बताए ना। अब देखो, प्रधान जी कहन कि जो कूड़ा बटोरे रहत ही, ओका तसला म भर लियो, ओका फेंके घूरे में, तो कहत ही ना, हम ये रखे रहब। अच्छा, चलो ठीक है भाई, अब ज्यादा टाइम है, कहूँ के मेहररुआ सुनत हुई तो बताई दियो से। चलो ठीक है, हाँ? ये सब बात ना प्रधान जी। ना, पानी धानी ना पिए, ये सब बात ना बतावे जायो। अरे, हमें कौन कि प्रधान हमें ऐसे कहि के गए हैं। हाँ, हाँ, ठीक है। बाकी बाबूलाल हमरे घरे गए रहा तो उन्हें हम कहि देना कि ठीक है, हम जाके समझाई देब। हाँ? हाँ, लेकिन ये बात ना बतावे जायो। नंबरवा दे दियो प्रधान जी आपन, तो कौनो काम लागी तो बताइब। लाओ, हम डायल कर दी तो। लो। डायल करो। हाँ, नंबर रहे तब तो उचित है भाई, चाहे जब फोन कर लियो। आइगा। ये वो नंबर, हाँ, हम अपने मिस कॉल मार लिया है। ये 32 वाला? हाँ, हाँ। ठीक, ठीक। अच्छा, चलिए थे काकी, आए? नमस्ते। ठीक है भैया, नमस्ते। आओ, मैं भाग गया। चलो। बाल्टी हटाओ तो। बाल्टी ना हटी। अरे हाथ धोवे के है। हमें पानी भरे के है। तो पानी अबे भर लियो, तुमका टाइम तो हाथ लागी। बादे में है धोए लियो, टाइम लागी हाथ धोए। लियो, एक नल है तो ये कौन जबरदस्ती हुए? तब खड़े रह, भर जाई तब हम हटाइब, नहीं ना हटाइब। देखो, बयारी से ना लड़ा करो हमेशा, ठीक है? बयारी से हम लड़ी से कितने लड़त ही रे? रे, रे, ज्यादा ना करा करो तुमसे तो। तो इज्जत से ऐसे का बा? बड़ा तो इज्जत कर, हमरा बिटिया से रोज झगड़ा इज्जत से करत। बिटिया हमें। तो काहे झगड़ा बिटिया, बिटिया रही, महतारी, महतारी रही, ठीक है? और इज्जत से बतुआ तो इज्जत से झगड़ा करो, बड़ी बादराना ही तू। हाँ, हम जानते के नहीं बादराना है, सभे बादराना। हम तो नहीं झगड़ा करो, हमें तो कोई नहीं कहत है। अरे, तो टोला मोहल्ला सभे कहत है तू। तो टोला मोहल्ला तू हूँ कहत है। हमें क्यों नहीं कहत, कोई साबित कर दिए। तो हमें के साबित कर दी? पूरा जिला जवार कहत है कि तू कतना गरियावत ही। तो जिला जवार तो तू कहत है कि है। वह मंथरा काकी ही, वह कतना का बोले। तो हम गरियाई तो ना है कोई कहे, ठीक है, अपने जबानी लगाम देत है। अरे वो कतना लगाम दिया थी, वो का हमें साफो साफ देखात है। हम बाल्टी ना हटाई। तू ना हटाइबो बाल्टी। अरे कतना करिहो परसंताप यही उम्र में। तू करत है तू। अतना उसियारा गोलियाए रहा तू परसंताप मारे जे आवत जात हमारी तेहू नहीं देखे निक लागत है। हाँ, तो उसियारा वही अब ना गोलियावत रहे निकला, वही दिन रात गोलियावा। हाँ, तो गोलियाओ तो इधर देखाई भी ना दिहो, नल के लगे दिन रात, यहाँ बताई दियो। अरे, तब यक्के नल है बाँट के कि तो अलग कइ दियो। तो लगवाई लियो। काहे लगवाई? हमार रुपया लाग है, हम रुपया तो हर नाई लाग, ठीक है? हाँ। तू लगाई हो। तहार हिस्सा में यहाँ आधा हिस्सा हमरो हुआ था, तहार अकेल नाई है। तब लइ ले, भर दे पनिया। तब्बे जाना। तो बाल्टी हटाओ। काहे हटाई? हटाओ बाल्टी। तोहरे दम हो तो हटाई दिखाई दिया। दम के बात ना करो। तो यही लागे तो हटाई दिए। यही लागे हटाई दे। जबानी में तनका लगाम इनके ना आए। तोहरे है, चल दिया। क्यों? चली जाए। काहे ना चली जाए? काहे चली जाए? तब खड़ी रह, हम खड़ी रह, पानी ना, हाथ ना धोए देबे, जाओ। हाथ ना धोए, ठीक है, तो उधरिया ना आए तो आवे ना दियाबे, ठीक है? आइब, आइब। हाँ, तोरे सीना पे चढ़ के जाब, का करबे? तो तोरे सीना पे चढ़ के ही हमहू रहबे। तब यहाँ रह के देखाए, रहे के रहा, लेकिन पनिया ना भराई देबे। तोरे इतना औकात ना है कि तू पनिया ना भराई देबे। तब यही लागे तो भर के ले जाई, देखाई दे। तोरे दम है भर के? रुक जाओ, जाई, दो ठो बाल्टी लाए, यही लागे भर के। अरे तो चार ले आओ जो। हाँ, और भर के देखाई दे। गिराए के मारब, समझी? अरे तोहर मुँहे देखात है, छाड़ी है। मने बताओ ले, इनके बाप के बपंसी है, आवे तो दहिजरी पतोह का आज उन्हों निहाल करी थे कि रुपया नहीं लगाई नहीं। इनका सबका बड़ा दावा है। खुनवा ना के इनका आज हमार खौल गवा है। का हो गयो? कहाँ जुआकत रहे हो? भवा का है, का बतइबो? ई बताओ, नल में हिस्सा नाई है? काहे ना हिस्सा? हाथ धोवे गए ना, निकल हाथ धोवे नाई रही सी। के नाई धोवे दिया? के नाई धोवे दिया? उन्हीं महतारी बिटिया वो, उनका बिटिया तो नाई बोली से निकल महतारी जैसे वो बादर ना कितन जैसे चना फूटत रही। चना फूटत रही? नाही। तब काहे हाथ ना धोवे दिन भाई? कहती है नल पन तहार हिस्सा ना है, हम बाल्टी भर लेबे तब तू धोयो। हिस्सा ना है? हाँ, कहती हमर रुपया तहन नाई लाग है। क्या महान रुपया नाई लाग? ओ है नला में है। कह दो खोपड़ी ना खराब करे ना, पूरा नला उखड़वाए दिया अब। जइहे फिर से ताल कहूँ और गड़हा महकी भर के लइहे तब पीहे, ना दूसरे के नल पा जइहे। ठीक है, खोपड़ी ना खराब करे। अब बट गवा तो बड़की दीदी बनी है सभे। जितना दिन हम परदेस कमानेन है, काका घरे बैठा रहे, हर महीना 15,000, 10,000 ऐसे रुपया भेजत रहे, तब तू चाहे जवन लगवाओ भाई, उसे का मतलब है, रुपया तो हमरे लाग है ना। अब बांट लीनी तब तो वो परदेस गए कि हमरे कोई ना और कमाए वाला है ना। भैया के दम पर तब छटकत रहे। तब छटकत रही, तब छटके, उनका छटके बा हराई गवा। तो वो नलख में हथवा ना धोते, ना पैसा कमाई देहो, पैसा पूरा मांगो। अरे भाई, एकमा रहन तो वो बताइए कि हाँ, यहाँ लगान, वहाँ लगान, तो हम काहे मांगब? काहे तब यहाँ लगाइन, वहाँ लगाइन, तो एकमा रहे तब नल गड़ा रहा ना, तो हिस्सा हमारा हुआ था ही ना। हाँ, तो बिल्कुल नल पा जाओ, जबरदस्ती करे तो जबरदस्ती करो। अब वह ना उनसे कहन कि जाए, उनसे भिड़िन जाई। उठा के बाल्टी बहाए दे चाह रहा। सोचन ना कि बहाए दे, निकल ना आए, बहान चली आए हम। मूड खराब किया रहा थी। रुक जाओ, हमसे मिले महतारी बिटिया तो हम इन्हें बताई थे। जाओ कि तो पानी भराई दे कि तो नल तो उतार बहाई दियो। हम उखरवाए दे भाई, खोपड़ी खराब करी तो। ना रही, ना रही बांस ना बाजी बांसुरी, ओका जर से उखरवाइन दियो। ना रही पानी, ना रही नल और ना कोई पानी भरी। हाँ तो ठीक है, ठीक हम उखरवाए, अगर अब बात करी थे, उल्टा सीधा कुछ बोली तो नल उखरवाए दियो। हाँ, नल उखरवाए दो, बिल्कुल ले उठिन से हटवाइन दियो। अब भाई देखो, जब बहरे से चल के आवा करी तो उल्टा सीधा ना बोला करो। तब हमार घरा जियरा जरा रही ना, तो हम तुही से लड़बै। तुहसे ना लड़ी तब कैसे जाई लड़ी, बताओ ई? तो उनसे कुल से ना लड़ पावत ही। तब लड़ी थान, तुहे ना बोले चाही। ई बताओ, उन्हें दो मिली देखा थी, पर डर के मारे घर में घुसर जाती हो। हम अकेले जब आए थे तो चर्चा चर्चा लावन यहाँ फूटा थी भाई। कौनो घोगर वोगर है कि हमें घोर के पी ली है, बताओ हमें। तब काहे ना लड़ पावत? तब लड़े ना है उन्हें। लड़े हैं, जितना हमरा हो सके उतना हम करी था, ठीक है? अब तू कह के दिखाओ तब जानी। प्रधान से जाए के एका हम शिकायत कइ के आए ना, लेकिन भाई का बताए, पता नहीं प्रधान आए, उन्हें का बताएं, का समझाएं, कुछ पता ही ना। अरे प्रधान वैसे होई हैं, जिधर पहिए उधर फिसल जाई हैं, ई नहीं जानत हो। देखो बदतमीजी ना बतवाओ, ठीक है? दिवाली का कान होता है, जाए उल्टा सीधा कोई भर दे कि प्रधान तोका गरियावत रही बस। बस यही तहार हुए, तब ही लायक हो आज। तो का करी जाए, हाँ। हुआं मार करी? मार करी। हम कुछ नहीं जानी था ना, हमें पानी पिए के चाहिए और भरे के चाहिए। हाँ, तो जाए अब भरो। नहीं तो दूसर नल गड़वाई दियो। ठीक है, तो हम अब मिली थे ना। और नहीं तो जाए कह दो, हमें हिस्सा चाहिए ना, नल उठिन से उखरवाई दियो, ठीक है? तो हम उखरवाए दे भाई, काहे जाए परेशान? था अंदर। जा, जाओ, तैं बा, हमें 10 मिनट सुकून मिले दियो। तू हरदम अघान रहत, जहाँ रहबो, जहाँ अघान रहबो। गन्नवा सींचे लायक तो होई गवा, सिंचाई दी सोचित है। हे काकी। का होय? का हुआ? हाँ। ई बताओ। अब गया ना, तो ऐसे दुआरी के लेके कोई देखावे ना कि घर मा गोहरान कोई बोला ना। तब एक खेत देखा ना, गन्ना उन्ना सींचे के परा है, हमका सिंचाई दी। सिंचाई दे, लेकिन ई बताओ, तू नलम काव कहत हो कि हमार पैसा नाहीं लाग है? तहार पैसा नाहीं लाग है को। हमार पैसा नाहीं लाग है, के के पैसा लाग? तब वो जबरदस्ती लड़त है, हम खाना बनावे के थे, पानी भरत रहे, तब कहते बाल्टी टारो, 2 मिनट बर्दाश्त नाहीं है इनके। अरे तो भाई, तू ही टार लिहा होती हूँ। 1 मिनट हाथ धोत नाहीं लागत है। तै दहिजरे के पूत बड़ा तीस मार का बना, अपने आप का बहुत समझत हो। हम का तीस मार खा बना है? घोर के पी लेबू का, तुसे कम है कि धन दौलत में कम है, तुसे आगे न है। हमसे आगे काहे ना रहबो भाई? परदेस हम बचपने से रह रहे, कमाए कमाए दिहन हियाँ, दोनों प्राणी हियाँ रखेउ। ओकरे बाद में आप तो ज्यादा रहबे करबो धनमा भाई। तो सदियम पैसवा नाहीं लगाए, घर में क्या करे सदियम पैसवा लगाए? तोहरे। हमरे सदियम जब पैसवा लाग है तब तू रहिउ? हाँ, आई हुए बड़की काबिल बनी ही, हमरे सदियम पैसवा लगाए। तब बाप हमरे रहे, बाप हमरे पैसा पूरा लगाइन। तो जब बाप से अपने ले लियो। अपने बाप से ले ली? एक जने जगह है परदेसवा आई, हमरे राजे तब हियाँ घरे बैठ के चौराहे चौराहे पे डिंगडांग हाकत रहे, बड़के रुपया वाले बना रहे। अच्छा, ज्यादा बतकही ना छाटो, ठीक है? देखो, जाओ, कुल अपन काम करो। अपन काम करी। हमार एक कहब है। का कहब है? हमरे मेहरारू भाई उल्टा सीधा हरदम लड़ा ना कर, तोहरे महतारी तो कह दे, हमसे ना बोला करे उल्टा सीधा। ना बोला करे? हाँ, नहीं मार दे, मर जाई है। क्या का मार देबो, मर जाई? तोहरे मेहरारुआ के है जो लड़ लड़ जबान चलावत ही। तो तोहरे हरदम उखमजबे करबो भाई, तो ना बोली। हम उखमज नाई करे थे, उन्हें नाई के बहस करत ही हमसे। गौवा भरे में वैसे सबसे तोहार लड़ाई झगड़ा हुआ करत। हमरे कैसे हम लड़ाई किए हैं ना, क्या कह दिए कोई हम? नहीं, मान लियो हमार मेहरुआ खराब ही, और गौवा वाले खराब है, रास्ता चलत हवाई से बाजत ही पूरा। क्या हम बाजी थे? और का? कि तोर मेहरुआ बाजत ही हमार सबसे? मेहरुआ तो कब्बो ना कोई लड़े गए। ना, ये दूधे से नहाए, लावा का चर्चा चर्चा फूटा थी, कब्बो नहीं लड़ा थी कोई से। तू जब देखो जब हमरे बिटिया से झगड़ा करा करत ही। तोहार बिटियो बहुत काबिल ही। अब की झगड़ा करी तो गिराए के मारब। गिराए के मारबो? हाँ। देखो तोरे हो मेहरारू, तोरन के मुँहे हम लागब ना। तो ना लागो, जाओ। क्या बलावा रहे हैं? क्या लागे कह रहे हैं तुम्हें? अब ठीक है, हम अब बताए दूसरे हिसाब से। जाओ, जाओ, बताओ, दूसरे हिसाब से बताओ, मना हो तीसरे हिसाब से बताओ, हमसे बतकही ना छाँटो, जाओ भागो यहाँ से। ठीक है, ठीक, बताए तो हम नल उखरवाए देब ना। नहीं गयो। हेलो, अरे कहाँ रह गयो प्रधान भैया, अइबो? का यार, मिनट मिनट पर फोन लगावा करत हो, तोहरे घरे हन, बस 2 मिनट में यहाँ पहुँचित है। आओ जल्दी। गड़िया तो खड़ा करे दिया बो, मोहरवे फन तोहरे। अच्छा, हाँ, आओ। हाँ, कछुआए रहत हो। जय राम। जय राम। का यार बाबूलाल, तू सबर काहे नहीं रखत हो? मजे बोलो प्रधान, मजे बोलो। तो कही थे कि आई थे 5 मिनट में, तब तू काहे नहीं सबर रखत हो? अरे हम सबर ना रख पाई थे, हमार मूड बहुत खराब हो गया प्रधान। का होइगा? वही दिन आया रहा, समझा क्यों रहा? हाँ। महतारी बिटियो। हाँ, समझाए ना हो। नहीं मानी। नहीं मानी? नहीं मानी, हमरे मेहरारू से मार कैली। अच्छा। हाँ, नल पा गए रहे मेहरारू हमार, और ओका ढकेल दी। अब देख लो भैया, तोहरे घर के मामला एहमेर शांत ना होई। अब बताओ प्रधान। मैं महतारी बिटिया दोनों जनी हई जिद्दी। स्लो बोलो ना, कुल कौनो लंग से आए जे है तो अब हजार गारी करी है, तुहू के यहाँ हमहू करी है, कुल के जबानी तनको थया ना है प्रधान। खेते में रही कुल हो देखे ना है। हाँ, खेतों में रही खाली काकी ना। हाँ। बिटिया उनके जानत है बिस्तु यानी है चपदी रहत है यार और दिवाली। अरे ना ही हो, इसी आए नहीं तो दिखात ना ही घर। हाँ। तो उहे कही थे कि तोहरे घर के मामला एहमेर के शांत ना होई जब तक उन्हें सबका डरवाए ना पइबो। कौन मार दी, हम तो कहते ईटा गुम्मा से मूड़ फाट जाए। ईटा गुम्मा से ना मूड़ फोड़ देबो बाबू, तो थाना पुलिस में यहाँ जाए के बंद होबो, जेल कटबो। तब कौन में डरवाए उन्हें कुल का और का भूत परियत होई, हम डरवाए ले जाबे। कानून से काम लियो, कानून से काम लियो बाबू। हाँ। दिमाग चलाओ, दिमाग, दिमाग से मारो उन्हें सबका। का रिपोर्ट कइ दी? जाओ रिपोर्ट कइ दियो। अब रिपोर्ट करे जात तो शायद जानत हो कि मेहरारू के हमरे तबीयत खराब रहत है, रुपया पैसा सब पैसा के दिक्कत है तुमका? वह पैसा सब खर्च होए के बा। परेशान ना हो। अब पैसा जाबो, केतनो कम लागी तो 4-5 हजार रुपया तो लागिन जाई। रिपोर्ट कराई, 4-5 हजार नाहीं लागत है। अरे हम जैसे मामला गंभीर बनवावे के रहा था। लियो, 2000 रुपया ले जाओ हमरे तरफ से। और तोहर नाव बताई देबे कि प्रधान। अरे यार, ये सब बात लीक ना करो। हाँ। हियाँ लाओ रुपया, हियाँ लाओ, तू ना कही पैबो भाई। ई बतिया ना आए जान। तोहार हम मदद करी थे, तब ओकरे बाद में तू बताओ थे कि बताई देब कि प्रधान रुपया हम्मे दीन ही। रुपया के बात ना आए करी थे। हाँ। कह दे प्रधान जी कहे ने कि मने फैसला हुए के चाहे। वहाँ थाना पुलिस पर हमार नाव ना गिनायो। ना गिनायो। हाँ, तू अपने हिसाब से ना जाओ, रिपोर्ट करो। हाँ। अब कानून आई खुद। अच्छा। जांच पड़ताल करी, के के गलती है, के के नाई गलती है, अपने बंद होई है, परेशान ना हो। दिक्कत ना है प्रधान, अब जाओ, अब हम निकलित है। हर थाना पे यहाँ लेडीज पुलिस होई गई ही। हाँ। आए? तो इन्हें सबका लागत है कि हम तो मेहरारू हुए, कुछ होबे ना करी। जब चार बियत परी ना, तब समझ में आई, अक्किल दुरुस्त होई जाई। बस, बस प्रधान, अब निकलित है हम कुछ देर बाद। लेकिन ई बात केउ जान ना पावे कि प्रधान करवाए नहीं सब, ठीक है? कोई हम बतइबे ना करब। हाँ, ठीक। बौड़ा थोड़ी है। 2000 मिला है, चली था अब FIR कह के तब हम मानब। प्रधान से कहने अब जाबे, यही लागे हम जाबे। आराम कइ लियो, बस 1-2 घंटा में पता चल जाई अब्बे, कतना आराम करबो तहरे से, तब जान पइबो। खुशबुआ, का हो अम्मा? ई का बोलत ही रे? अरे कुछ बरबरात होई, कुछ पाए हुई कौनो बात। मार खाबे ही मार। हम तो कहे थे मारी लियो तो ना तो ठीक है। हमरा है जरा कहता कि धइके खून दी। आउ मारता हो, तोरा औकात देखी तो कौन मेर के तई मारत हिस। अब तेका मारिन दिए हम। मार अम्मा गिराई के। लियो बैठी जाए थे, मार लियो जितना मार। हाँ, तई बैठ। हाँ, तो तेका मार लियो। मारिन दी, मारिन दी। अब बोलबे जबान अरे, और मारो दोनों जनी, अब 1-2 घंटा में पता चल जाए, जब तहरे मारी जाबो तब। का पता चल जाई रे? का पता चल जाए? मालिक मर गए हैं थाना पर। थाना पे गए हैं? हाँ, अब मालूम चल जाई कि कितना तू मारत हो। तब यही से ज्यादा चरचरात रहे, थाना पे पहुंचा बैठा है। चरचराई तो आए रहा हमरे मोहारा पे यहाँ, अब तुम्हें सबका तो पता चल जाई जब मारी जाबो बांध के तब। चलो घरे रहे दो, ना लड़ो। चल। मार रे, काहे भाग गई डर के मारे? महतरे बिटिया होती हूँ ना, लपटिया के मारो मोहारा छड़क है। बहिनी, गजब होई गवा। अब का होई अम्मा? हम करबो का? प्रधान लगे फोन लगाओ। पता नहीं कहाँ हुआ। फोन लगाओ, जहाँ हम बतइबे करी हम। अब तो बंद जावा जाई दोनों जन, जेल काटा जाई। अरे बाप। हेलो प्रधान जी, नमस्ते प्रधान जी, कहाँ हैं आप? अरे हमरे घरा ना बाबूलाल गए हैं थाना पे केस करवावे हमरे लोग के खिलाफ। तब का होई प्रधान जी? कुछ ना हुई, हमरे घर चला आउते तब ठीक रहा, बहुत डर लाग बाटे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, चलो ठीक है, आवत ही प्रधान जी। का करी, मतलब बहुत जियरा धकर धकर होत है। हे बहनी, घर से भागी आवा गया, बगिया में तो ठीक है, नहीं पुलिसवा अउते होइहैं, पकड़ लेती घरा। प्रधान लगे फोन लगाए कहि दे कि बगिया में चला आवे। हेलो, हम फोन लगाई दी तो बतवाई ली। हेलो। हाँ, हाँ, काकी। प्रधान भैया। कहाँ है? बगिया में चला आओ भैया, हमरा सबका बहुत डर लागत है, घरा से भागी आवा गया, बगिया में पुलिसवा अउते होइहैं। बे, हम तो घरा चला आएन। हाँ, चलो ठीक है, आइत है। ठीक। हेलो बहनी, मोबाइल दे। काकी? हाँ भैया। घरा छोड़ के बगियो में लुकान ही तोरे सब। का करे भैया, डर लागत है, यहीं पुलिसवा तो ले जाए पकड़ के, तब का करे जी? इन्हों बहुत डरान ही। तो भैया डर तो लगते है, वहाँ FIR कया हुआ है बाबूलालवा। कया हुआ है, उ तो बतिया सही है काकी। हाँ। अब तोहरे दोनों जन का जेल काटे के पड़ी, जेल। हाय भैया, पूरे ही। और का काकी? हे भैया, हाथ जोड़ी कहो तो गोड़े गिरी थे, जेल ना काटे के पड़े, पैसा जौन रखे हैं, जौन हम तुम्हें दे देबे, लेकिन जेल तक ना जाए के पड़े, थाने तक। तब काकी, ऐसा है कि आजकल के जौन केस होत है ना, पैसा के बल पर दुनिया चलत है। अब पैसा अगर भर देबो थाना पे यहाँ, तो बच सकत हो। ठीक है? कितना पैसा लागी भैया? अभी जैसे कुल मिलाए के 30-40 हजार रुपया खर्चा होइ जाई काकी। हाँ भैया, इतना तो पैसवा ना है, लेकिन जौन धरे उठाए हैं, जौन भर हम दे सकते थे। कितना लाए हो? 10,000 लाए हैं। लाओ, लाओ और अपने लग से लगाई दिया। हाँ। हेलो भैया। काकी। हाँ भैया। लेकिन बाबूलाल जान ना पावे कि तहार हम पैरवी करीत है। ना जान पाए हम। आए? हाँ। पोल ना खोले दिहो। केसवा संभाल लिहो भैया। केसवा हम संभाल लेब, लेकिन ई पोल ना खोले दिहो कि प्रधान हमार मदद किहिन, ठीक है? नहीं जान पाई कोई। हाँ, अब तो जाओ घरे, अब निश्चिंत रहो। वो केस हमारे अंडर में यहाँ आएगा, अब हम थाना पे यहाँ बात करेंगे। पुलिस तो नहीं है भैया, नहीं, निश्चिंत रहो, निश्चिंत। ठीक है, चल बहनी, तब चला जाए घर। 40-50 हजार के कमाई तो होइन जाई केस में यहाँ। अच्छी बात है।